जा घरे पहले तू। हम तोरे मारे कुछ बतियात है। नहीं, तू राय बतिया, माज बताउ दे भाई। ए, सारे चुप रहो। जाबा कि नहीं आए तू? अरे बतिया जाता ना। ए, ए! ना बाप कम बा, ना बेटवा उहइ कहाँ गवा, जैसे बाप वैसे ही पूत। हद हो चुकी बाटे। कितनी बार मना करत हई कि शांति से बैठ, शांति से बैठ। और तई बहुत साधुआ बना है। तोका कहे लिखे बदे ना? हम लिखत हई मैडम जी। घरवा के सवेरे सवेरे पानी किच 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 लगाए हैं। ई आए के हाथ में कई ना बस देखे चक्के सारे के। और पानी होइ न पावत बा, होश कैसे एक आदमी करे, कैसे न करे। ए, जल्दी जल्दी चला राजू, फिर देखा बरसाई लाग। और ना का, लेट होता है, हाली हाली चला। ए काका। का बचवा? रोमिन कोचिंग न जाही का? ए, काहे ना जाही? अरे कब जाही, लेट होता है। अरे काहे ना जाही रे रोमिनिया? रोमिनिया, ए बचवा, तू सब चला जा, हम पठवत ही। ए, चल रे, हम ना तो चला। से लेट हो जाए, हाँ। मैडम जी मरबो करी हैं। रोमिनिया, अने कि हाँ सारवा घूमत रहत है सवेरे में उठ के। ए रोमिनिया, कहाँ चला गया रे? हाँ, हरदम घूमत रहे सरवा, एका हेरत हेरत हम थक जात ही। देखी कहाँ बाटे ई। झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा, सब कुछ मैं लाऊंगा, ए रोमिनिया! तेरी कसम। रोमिनिया रे, कहाँ गया रे? का बाबू? सरऊ कब से हेरत है, का करता है यहीं? कुछ ना बाबू, बस ऐसे बैठे रहे। हथवा में का लिए? हाँ? कुछ ना, देखा। देखी के में? कुछ ना लिए। ए, का बैठे? ऐसे बैठे रहे सुबह से, इतना बारिश होता, हम कहे छाहे बैठ जाई। हाँ, छता बैठ गया होता। छता बरसात रही। बरसात रही। का करू? ट्यूशन चला। ए, बाबू, मैं उतारा। अरे, तू निचवा उतरबा, हमरे कन्हवा उतरबा। अब है गोड़ो टूट गया, तब बता, बता। ऐसे घूमे, घूमे। हाँ, उतारिए। अरे, बाबू, ए। सुबेर सुबेर कब से परेशान हो गई हम। हाँ, सुबेर सुबेर मारी लागत है। चल, पहले ट्यूशन चल। ट्यूशन चल, हम जाबो, हमें देखता बरसात है। अरे, गल ना जाबा, पहाड़ नाहीं परत बा, चला स्कूले। हाँ, स्कूले चला। उठ, फिर न जाबा, खाए दोपहर सोबा। हम जाब, हम ना देखता बरसात बाटे। अरे, गल ना जाबा, कागज नाहीं भा, चला। हाँ, कागज नाहीं भा, हम जाब, हम ना हटा। अरे, तिसे चलतन कहाँ, वकी जाता है? हाँ, चला। सुबेरे सुबेरे मारे लगी। जे, झोला लेके आओ जल्दी। हाँ, जल्दी लेके आओ। जा। वो लड़कियाँ घर पहुँचो वहीं। जल्दी आओ। हाँ, चला, चला। हाँ, चला। सुबेरे सुबेरे खाली स्कूल है जे। चला। अरे, स्कूल ना। ए बाबू, ए बाबू। हैं? देखो, पानी बरसत ना। पानी बरसत बा, तू चला, हम जी बहकावा। हाँ, बा, भी जाब, हम ना जाबे। चला, स्कूल चल। हटा, हम ना जाब। हाँ, बतावत है, स्कूल है जे, स्कूल। हाँ। मैडम जी, गुड मॉर्निंग। मैडम जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठा जा, बैठा जा। पहले ही बतावत जा, मतलब हमें कौनो काम धाम ना है ना, बस ये तो कसे के कोचिंग खोल दी, तो यहीं आके बैठत जा। कौनो ई समय बेला है आवे के? मैडम जी, हम चला गए रहे ननियौरे। ननियौरे चला गए, तेकर का मतलब है? हमरा नानी के हियाँ बियाह परा रहा ना, वहीं ऑर्केस्ट्रा रहा, हमार मामा के बेटा वो कहत कहत आवत, तब हम चला गए रहे मैडम जी। देखा ऑर्केस्ट्रा? हाँ मैडम जी, बहुत ऐसे ऐसे नाचा। याद है मैडम जी, याद है, कितना खुश है। और एक काम करो, होमवर्क दिखाओ, तब ऐसे ऐसे हम बताई थे कैसे कैसे डंडा पड़त है। तू देखा होमवर्क ना किया मैडम जी, भुला गए रहे। ऑर्केस्ट्रा देखे के चक्कर में भुला गया। मैडम जी, भियांस कई के गलती होगी। बहुत ढीठ लड़किया है। तू दिखाओ जल्दी। अरे मैडम जी, हम लिखे रहे, वही पलंगी छूट गए। एक काम करा, जा पलंगी पर से लेके आवा। मतलब हम पागल नजर आवत है, 2 घंटा से बैठ के इंतजार करते हैं, अब ये लड़के तब पढ़ोगे, ऐसे तोहार से भविष्य बने? अच्छा, दुई पहाड़ा सुनाओ, दुई पहाड़ा सुनाओ। दुई के दो, दुई दूनी चार, दुई तीन आठ, दुई चौक 12, तीन पाँच 15, तीन छः 18, तीन सत्ता 21, तीन आठ 24, चार दाम 40। ई के तोहे पहाड़ा याद करवाए रहा? मैडम जी, तोहे तो ये पढ़ावत हूँ। यहाँ बैठा, नीचे मुड़ी करा। अरे माई रे, ओए माई रे माई। ऐसे पहाड़ा बताए रहे? तोहे पढ़ावत हूँ। तू सुनाओ। देखा मैडम जी। हाँ। एक क्याई, दुई क्याई, बड़की माई, छोटकी माई, नानी। ए भगवान, हमें उठा लेता, कहाँ कहाँ से लड़के चला आइन हमरे कोचिंग में पढ़ाई। बैठे। बैठी? हाँ, बैठी। नीक सुना रहे मैडम जी? बहुत अच्छा सुना रहा कि हम एकदम तृप्त हो गए। हम जानते हैं तू ही अब डीएम बनबा। यहाँ, तू ही डीएम बनबा। डीएम बनबा, हाँ? मजा आ गया, मजा आ गया। तू सब हाथे के देवता नाहीं है, डंडा पड़े तब समझ में आए। भैया, तो ऐसे कैसे समझा रहे? हाँ? मैडम जी, ऐसे तो कहा तरह पढ़ा। कह रहे दुई के दुई, दुई दूनी आठ, कि दुई दूनी चार बताए रहे? दुई तिया छह बताए रहे। करे बे, दुई दूनी चार होत है। हम का जानी? जब ऑर्केस्ट्रा मन लगा बा, ननियौरे लगा बाटे, तो कहाँ से तू सब पढ़त जाबा? अच्छा, दुई दूनी चार होत मैडम जी। भियान से याद कइ के आओ, एकदम राटा पढ़ देबे। कस ले गया तक हमें सुनाओ जल्दी, लिख के तुरंत देखावा, लिख के देखावा। लिख के? और तू दुई पहाड़ा। दुई पहाड़ा मैडम जी। लिखा। क से कबूतर वाला ना मैडम जी? हाँ। हम कहा था ना जावे, सुबेरे सुबेरे परेशान। चला। हट गया यार। आय। सारा टूट गया गोड़ो तोहार। मैडम जी बाटिन का? और क्या रहे, चला। ए बाबू, हम जाते घरे। अरे, देखा तो पानी लग बा, चल, चल। ए, रुका, जितवा नहीं क्या दे? अरे, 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 अरे। मैडम जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कैसन इतना लेट हो गया आवे में? मैडम जी, हमारे बाबू पकड़ ले ना, वहीं ना देत रहे। देखता डंडा लेके पीछे पीछे यहाँ तक चलन, कहाँ स्कूल है जिन जे? आपके समझ ना आए ने, अगर बच्चा पढ़े ना तो भविष्य मैडम जी, आप ना समझ पावत हैं। का समझी, बच्चा कब से कहा था कि हम आवत रहे, हमका मारत मारत रोकत हैं। अरे बच्चा के नाते अपना कहे सु। ए, झूठ बोलते हैं, झूठ बोलते हैं। अच्छा, हम आप लागे थे उम्र समय से, हम झूठ बोल सकी थे। झूठ बोले का? लड़किया के देखत है ना, एकदम आस गिरी चली आवत है। बताओ, आवे बदे लड़किया रोवत है, कोचिंग जावे, कोचिंग जावे, और शर्म नहीं आवत है, आपन भविष्य बेकार किए लड़किया करत है। दुपट्टा लीजिए, ओकर पोत देते ना। ए, मैडम जी, मैं रास्ता ज्यादा बोला जिन बुढ़ो, बताई देत है, तमीज करत है, सोचती में बैठा है। बैठ गए। ए, हमका रास्ता भर मारत कान, कहाँ स्कूल है जिन जे। स्कूल है जिन जे। भविष्य मैडम जी, पढ़ावे हमें लेट होता है भाई, जाए हमें छेड़ चरावे। हाँ, बहन लेट होते हैं, इतना कुल बोल धाई जाते हैं। ए, का करी? दौड़त दौड़त का तो लेट है। आपके एक चीज कहबे, समझदार हैं, बड़ा हैं, सीनियर हैं, कम से कम लड़के के भविष्य बनवाई। और जैसे अपने हाथ चलाए कुल करे, उ चीज उचित नहीं है। मैडम जी, मारा नहीं। चल, चल। ए, मैडम जी, देखा, ये बड़ा ने मारे ना मैं। हमारा बाल उचारता है। ए, तू बीच में बैठ, तू बीच में बैठ। तो यार, आ, तो यार। दोनों लाल लाल पहरे हाथ गया, जैसे एकदम चिन्हाता ही नहीं आया ये। अरे। तो घुस गया। अब लड़कियों का खाए के कानून से पैदा करे हैं भैया? तो पैदा है, कहाँ थे? अंडमान जी, बड़ा कलम ये खींच। बड़ा छोड़ के वही नहीं ने, हाँ? देखा तो मैडम जी का कहता है। कब गए, हाँ? हमें लिखे बा। ई कोचिंग सेंटर नहीं है। हाँ, ऑर्केस्ट्रा खोले हैं। तू तो चुप है ना, ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा करे हैं। गधा हो गया ना एकदम से। पहले आगे आओ आप। अच्छा मैडम जी। बुढ़ा गए हैं जैसे सहूरे नहीं आएंगे। इतना साल हो गया मैं कोचिंग पढ़ावत है, लेकिन जैसन ई लड़किया बा ना, आज तक हम लड़किया देखे ना। पहले बताओ, एकर महतारी खाए का पैदा करे रही? मैडम जी ने एकरे महतारी के असर पड़ी हमें लागत बा। ए, माइक बार बार मार देला। बताओ। एक तो लड़किया है। ए, बोले का? मारत बा। मारब एक तमाचा ना, जाके अपने घरे गिरबा। ए, मैडम जी के मेरे माइक बारे में बोलते हैं। कब बोले हैं? बताओ, बताओ। ये तोरा माइक खुरपी लेके चल लगे, घर छोला थोड़ी उसे करता है। मार दे कपार पर फाट गया, बस बाबू है। ए, होमवर्क दिखाओ, होमवर्क दिखाओ। ए, हर मुकर, मैडम कोरी। रुका रहा, होमवर्क हेर ले। मैडम जी, ऐसे लिखी। आ देखो मैडम जी। मुँह मोरिया दे। आ देख तो का है ना। ए गणिया अपन वारी के करम मुँह बाबा। ना मारे एक लात, बता, बता। आ मारे। हाँ। ले, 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 मैडम जी। तो रात में मैडम जी नहीं मारत, हमका पूछे सु करब इनकर। मार। तोहर पागल हो गए का एकदम से? हाँ? बैठ अपने अपने स्थान पे। देखा मैडम कुल मिला। ए, पीछे चल, पीछे चल, पीछे चल। हाँ। पीछे चल। पीछे जाता है। हट। हम शांत होके बैठे मैडम जी। चंडाल नहीं तो कुल मिले चंडाल हो गए हैं। अब कह रे, हाँ? बोले, मार खा कहाँ थे लिखे बदे ना? लिखत है। बत्तसी, बत्तसी आए तोहरे। मारा था हमने, चल हम पापा से बताओ, कहले हमें मारा थे। जा बता, तार पापा बहुत बड़ा बीग नहीं है। हाँ। एक तो पढ़ाई के ना लिखाई के, करीबा अक्षर भैंस बराबर भई बाटे इनके से के। बड़ा आई हैं। ये रे। बाबू घर ना यहाँ, लोटा हाँ हुआँ सिया, कोचिंग पढ़ैया यहाँ। हम कहाँ के शांति संस्था चलाए दिए हैं। मैडम जी, हम का करी? एक काम करे, जैसे जैसे आए रहा वैसे वैसे रास्ता गा होए, हाँ। वही रास्ता धरे सीधा घरे चला जा। हमार मन ना है कि आज हम आप हैं, हम का तो यहीं बैठ के तोका देखत रही। ए, पीछे चल, पीछे चल। मुँह पे चढ़ा आवत है। देखा चाचा, उमर में चाचा लागत है, नहीं सही बता दे, पिछवाड़े मारत मार भगाई। अरे। अब पछवाड़े मारा चाहे सारी जाए के अपने माई से बताई दी। मार, लेकिन अच्छी अरे सरवा, धोखा होत। ए बाबू, हाँ। घरे जा, जा घरे पहले तू। हम तोरे मैडम कुछ बतियात है। नहीं, तू राय बतिया, माई बताऊ दे भाई। ए, सर चुप रहो। जाबा कि नहीं आए तू? अरे बतिया जतन। ए, ए! ना बाप कम बा, ना बेटवा, उहे कहा गवा, जैसे बाप वैसे ही पूत। हद हो चुकी बाटे। कितनी बार मना करत हई कि शांति से बैठ, शांति से बैठ। और तई बहुत साधुआ बना है। तो कहे लिखे बदे ना? हम लिखत हई मैडम जी। मैडम जी बैठा, बैठा, बैठा। ए, इनका घरे भेज दे। नहीं, हम ना जाब, हम मैडम जी देखब। वो चला जइहे घरे। हाँ। तू शांति से, होमवर्क तोहार पूरा बाटे, तू बहुत अच्छा लड़का है, बहुत गुड्डू बेटा है। मैं? हाँ। हम अच्छा लड़का है। हाँ, ला, अब तू ये पूरा कविता याद कर डाला, ठीक बा? आवाज ना निकरे के चाहे, एक शब्द ना निकरे के चाहे। तब कैसे याद करब? मन में याद कर जा, सरस्वती माता मन में रहा थीन। जेका चाहा ओका दिल में याद कर, दिल में, दिल में। देखा? मैडम जी कहत है। हाँ। देख का कहत हैं, दिल में, दिल में, मैडम जी सुनावत जैसे मैडम जी है, देखा हम दिल में उनका याद करते, दिल में उनका याद करा। भले सारे, भले। कपिया के। तू घरे जाबा कि न्याय बतावत है? तू पढ़। ए, उधर, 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 उधर। ए, सुन, सुन, सुन। उधर, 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 उधर। ए, थोड़ के इधर। ये लिखा था। हाँ, का कहत रहन आप? मैडम जी ने, आप बहुत निक लागत हैं। आगे। आगे कैसे? आगे का कहा चाहत हैं? का कहा चाहते हैं? चला, कतो चाय वो पी आओ जाए। जरूरत नहीं ने। हम तुमसे दिल लगा के दिन रात रोते हैं। कुछ बतियात है मैडम जी से, देखते हैं, पर अरे, हे। हाँ। कविता। उहे गाना कहा है? नहीं, गाना नहीं। कवितिया? मैडम जी, हम हमारे बैठी। जरूरत नहीं ना, इधर ही बैठ। अच्छा, हम घुसुक जाते हैं, मैडम। हवा हूँ, हवा हूँ, बसंती हवा हूँ, लिखा बुनाई पढ़ाता। हम तुमसे दिल लगा के दिन रात रोते हैं। सही मैडम जी। इहे ने डंडवा ना, कहाँ जाए, कहाँ से आए, पता ना चले। कहाँ जाए रे? हट! डंडवा गाड़ी में जाए ना, चो मार पड़। अरे। हमरे ना जाए। हाँ। एक काम करें, हाँ। आप अगर अपने घरे चला जाते हैं तो हम लड़कन के पढ़ाई लेत, ठीक है? हाँ, आप अपने घरे चला जाएं। लेकिन मैडम जी, आप आई ही? हमें इतना शौक नहीं लागो, हमें बहुत काम बाटे। हमार घर दुआर बाटे, अब कोचिंग पढ़ाई सीधा हम जाबे स्कूल पे। एक दे तो गोड़ धइले। जरूरत नहीं ने। ए फॉर एप्पल होत है। हाँ, होत है। हाँ, मैडम जी पूछ ला। B for Apple. हम जाते ही। मैडम जी जो कहा है, हमारे बारे में बताया। आ, जा, जा तू। हाँ? बी फॉर बड़का एप्पल ना। मैडम जी, ये का पूछत हैं? हम कुछ ना पूछत है मैडम, हम एबीसीडी लिखत है। हम का बोले रहे तोके लिखे बदे? का बोले रहे? आ, ए, सुने, ए चाचा, तनी इधर ही आवे। अब का बा? आ, इहे वहीं आवे तनी। कहा था आप बैठ भी लिहन, बोल भी लिहन, बतियाए भी लिहन, हिसिया ना दिहन। हिसिया इकट्ठे दे देब ना। इकट्ठे नहीं, देखा हम मंथली लेत है, अगर मंथली हमें देत रही सही बाटे। हम आप नहीं साल भरे के हम इंतजार नहीं कर सकती। तोर पापा देखे थे। जैसे मैडम जी कहत रहे ना। हाँ। चुप रहो, चुप रहो। आप कहाँ से कही? नहीं, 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 आप बोलें और फीस दें तब जाएं। आप कहाँ से कही? अरे कहाँ? जैसे कहत रहे मैडम जी ने। हाँ। चल तू बल्लभपुर चौराहा छोलो खिया, जैसे पैसो तोहका दे देबे। जरूरत नहीं पैसा, हमें ही दे, अपन लड़के लेके जा, हमें सस लड़के पढ़ाई ना पाई। अरे 100-200 रुपये ज्यादा दे देबे। जरूरत नहीं ने। देखत है का कहते हैं? 100-200। चुप सारे, बतिया तो नहीं, फीसी भी दो। मैडम जी, हमार होई गए। रुका, देखत है। तू अड़चन मार दे तो माई जाके बताई दे भाई। चुप, हल्ला जिन कर। हल्ला जिन कर। ए, तैं का कहे बेटवा? ए भैया, हाँ। तैं का कहे? ए, पढ़त आई। हाँ, पढ़ने हो, पढ़ने हो। दाई दाई मारत रहत हन अर्चना। हाँ, का कहत रहे ना? कहत रहे बल्लभपुर चला छोला खियाई दे। वही पैसो 100, 50, 200 रुपया और दे दे, ज्यादा तो। अरे, उतने में कहाँ हम जाए पाबे, जानते हैं दिन भर के काज करबै। मैडम जी, हमार देख लें। चुप, चुप। हाँ, केतनो नाहीं, 1000, 500 के बात रहत तो फिर हम कोशिशो करी, तब आप जानते हैं, एक दिन स्कूलो मिस होए, इनका सब पढ़ाइयो कोचिंग कुल जाए, तो एक हिसाब से आप समझें। देखा मैडम जी, ऐसन बाटे जैसे हम आप ने बहुत बड़ा फ्रेंड है। ए, हमें दिखाओ, का लिखे, दिखाओ। फ्रेंड ना, फैन है। हाँ, उहै, उहै, हाँ। उहै समझ लियो। कपड़निया बनाई है, जान तो आवाजिया फंस जात है। त का कहा था ना, आप चले त हम तैयार है, चला, खाए में का दिक्कत बा, खाई लेबै, लेकिन पैसवा बढ़ाई दे, वहीं दे दे। अरे ना, इहे भाव तमाम करे तब तो हम आगे सोचब। का लड़के लोग? हाँ, मैडम जी। आखिर तो ऐसे पढ़ाई के बाटे। हाँ। फीस बढ़े के चाहे। और का? नहीं, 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 नहीं। नहीं मैडम जी, फीस नहीं फीस बढ़े के चाहे, बता, बताए। बढ़ते नहीं, फीस बढ़े शुरू हो जाए। इतना दिमाग तो हर से काम करत है। और का? ए मैडम। लेकिन पढ़ाई नहीं होता है। मैडम जी। हाँ, बात। रोज भात खाई थे हमसे, तब दिमाग को चलत है। बैगन सब्जी खाई थे मैडम जी, कोहड़ा के सब्जी खाई थे, तब ढेकरी थे। हम काल दो पहाड़ा याद किए हैं। और का? दे। नहीं। देखा, लड़के होनहार, होनहार बाटे। दुई के दुई, दुई दूनी चार, मेघा का चार, हम बनाई, मैडम जी खाई। ना? ये हमरे याद है ये। सही बताई बेटवा। हाँ। तू कलेक्टर हो बा, कलेक्टर ना, गलत बोल दिए ना आप। आपके लड़का प्रधानमंत्री फेल करे। बक, सही में? प्रधानमंत्री बगलिए वाली सीट एकदम खाली, बस तू ही बदे ऊपर इंतजार करते कि अब आवे। ए मैडम जी, कौनी ओर बा? हे बगलिए बा। जा तो रुक जा। हट, चल, चल। तो इन का हो जा? पागल कहीं के। पागल, पागल लड़के कुल हमरे ट्यूशन में आके बैठे हैं। कौनो न पढ़ावा होए हमार। चे, ए, अपन लड़के लेके निकरा, अपन लड़के लेके निकरा, हम न पढ़ाई पाइब। ए, फीस न लेबू? फीस ही जरूर नहीं। तू अपने घरे जो, तू अपने घरे जो। तोहन के बड़की माई, छोटकी माई हमरे बस के नहीं है। ले, तोहन पढ़, हम चले। मैडम जी, ये मोर को दे। ए, मैडम जी, ए, ए।